हे गोलू क पापा, गोलू क पापा हो, का जनी कहाँ सबेरे से चला गएन। हे गोलू क पापा, गोलू क पापा, हे गोलू क पापा, हे गोलू क पापा। हाँ? गोलू क पापा। कौन है रे? हम हई, हम। हाँ? अरे मोरे बप्पा, बतावा ला, ई दहिजरा क नाती पी के यहाँ, अरे नदी गाड़ू, तू यहाँ आइके पी के ओलरा है? हाँ? अबे साले। हाँ, गोलुआ के मम्मी। गोलुआ के मम्मी, ई बतावा, सबेरे से 10 बजे तू खेते में आया, आय? हम तो सोचत ही काम करत होबा, हमसे बहाना मार के आया कि जाती बोझा बान्हे। गोलुआ के मम्मी, बिना एकरे लेहे ना बोझवा बन्हात नाहीं रहा, तो हम तबे लाल मन जात रहन, गड़िया पे बैठ के गए लेके आए, मारे सरवा ज्यादा होइ गया। नदी गाड़ू तोहसे हम इतना परेशान होइ गया है ना, मन त करता तोहे हम फेंक देई गड़हा में। अरे गोलुआ के मम्मी, अबे गोहूँ बान्हे के पड़ा बा, अबे दावे के पड़ा बा, गोहूँ धरे के बा, भूसा धरे के बा, तब से तई फेंक के का करबे रे? अरे भगवान, हमरो माई बाप ना पता नहीं कौन नालायक आदमी से हमार बियाह कराए देन, बतावा ला। हम सोचत रहे जाए आज हमार गोलू पापा गवा होइहैं खेते में, बोझा ओझा बान्ह के थक गया होइहैं, चली कुछ मिल आई। नदी गाड़ू यहाँ पी के टेल बहा हन। खबरदार, अगर हमके बेवड़ा बोले त, तोर बाप बेवड़ा, तोर भाई बेवड़ा, तोर पूरा नैहरे वाले बेवड़ा। नदी गाड़ू, हाँ, दहिजरू क नाती, पिए है अपने, अब लगावा त हमरे नैहरे वाले के। चलो दहिजरू क नाती, तोहे घरे देखी दे, मुँह फुकौनू। अरे गोलुआ मम्मी, तो बोझवा के बान्हे रे? तहन माई बनिए, चल, चल नहीं दही गारा।